का बताई सरवा कनी एक्को रुपये उपये बा ना, बिहान पाड़े बाबा के मेला आइ जाता। सरवा कनी मेला वाला देखे कैसे होए काम। पैसा कौड़ी एक पैसा ना है ना, जिंदगी झंड बा। रुका, अरविंद भाई के लगे फोन लगाए, देखी कहाँ बाटेन। देखी तो। उठाइए ना। यार, मुकेश भाई काहे फोन कर रहे हैं? उठा। हेलो, का हो गुरु? हाँ, हाँ हो अरविंद भाई। अरे यार, एको पैसे बा ना, मेला सेला देखे के बा कि नाहीं? यार मुकेश भाई, इतनी पेड़वा तरफ हवा लेत रहे यार। हाँ यार, कहा तो सही बाटा, मेला वेला आवत बा, लेकिन यार पैसा कौड़ी एको बा ना। चले ठीक बा, वहीं रहा, आवत ही तब बताई थे। ठीक बा, आवा जल्दी से तो कुछ काम धाम होइ जाए राजू, चलिए कुछ काम धाम कइ जाए, पैसे पैसे मिल जाए, ना तो मेला में देखे के मिले। हाँ ठीक बा, आवा। हाँ, लाओ कुर्सी लाओ, कुर्सी लाओ यार, थोड़ा सा देखो। बैठा तो कुछ बातचीत कइ जाए। एको रुपये बा ना यार, कुछ बताओ ना यार, का हो गया यार? हाँ यार, बात ना, लेकिन एक जुगाड़ बा। कब? एक ही गाँव है ना, तो हमारे यार एक आध महीने से केहू बिजली चेक करे वाला नहीं है। अगर अपने से फर्जी बिजली चेकर बन गए ना, तो उम्मीद है कुछ ना कुछ मिल जाए। हाँ यार, बात तो सही कहा। आज सारे चल जाए और चूना लगाए के आ जाए, मेला देखे भरे काम हो जाए। हाँ, बिल्कुल। पाड़े बाबा के मेला चले बाटे। जान ला, कौनो जान ही ना पावे, ना मार, कोई मार थार, हाल दे देंगे, समझ में आ जाए, मेरा तो मेला बिजली का। हाँ यार, चला ठीक बात है, चला फिर देखा जाए यार। चला। तब यार आज तो कुछ ना होई, जाए के चाही ना तो जानता है, जिंदगी झंड बाटे, उसी सारे। यार, पैसे बा ना, मेला सेला देखे नहीं मिलता। दुर्गा पीछे बीत गई, दुर्गा के बच्चा बहुत बीते वाला। बोला जिन्ना अब अकेले जाए, वहीं पे जान जाए तो, जानता है, पैसे वाला। क्यों बाटा हो? अरे वाह हो। बोला भैया, हाँ, वही बाटी बतावा। अरे यार, यार, तोहार बिजली बिल बहुत बाटा अब यार। तोरे पापा का नाम का है? पापा का नाम है झांटू प्रसाद। तोहार नाम झंडू प्रसाद। ओके, ओके। लिखत बा। नाम तो सही है। ये बताइए, बिजली बिल कितना दिन बकाया अभी? बका, बिजली बिल, बिजली बरबे ना करत हमरे के यहाँ। अरे यार, ऐसे कैसे ना बरे? और का? कुल बल्बो, बल्बो ये पंखा वंखा कैसे लगाओ? पैर लागू। चला तो ऊपर दिखावा। ना, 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 हमारे घर में नहीं। अच्छा, तुम तो बाप बुलाओ। हाँ, ठीक है, तो बुलाई लेते हैं। हाँ, जा, जा, बुला के लाओ, फिर बात है। कहाँ बाटा भाई ये? कितना टाइम लगो? इतना टाइम नहीं यार। अरे खेतों में काम कर रहे राजू, इतना हल्दियान है। बोला भाई, का भाई बोला? झाटू प्रसाद तोहरे नाम है? हाँ। ये बतावा, बिजली के बिल कितना दिन बकाया था आपका? बिजली के बिल एक डेढ़ साल बा। अच्छा, तो एक जगह जमा कर दे भैया ना, हम काट देबे खंभा में से। हो जाए, ए, तोहार बेटवा पूत कहन जो ना है, हमरे पैनल लाग बाटे। ये तो लड़की समझा रखा था, झंडू बाम लड़के। हाँ? नाम जैसे रखा वैसे काम हो गया है। साले का नामो बदल दे। हाँ, बदल दे, जा। हम जात है, जा, अपनी बतिया। हाँ। हाँ, ये बड़ा बात है। तब बोला बतावा, जमा करता, हाँ? लाओ कुछ, लाओ कुछ, लाओ, जमा कर जा। अरे, बताउबा कितना चाही, तब तो जमा करा। अरे, कितना बाकी बचा, आओ, चेक करे के पड़े। चला। चेक करी पड़ी। आओ, मीटरवा में आओ। हाँ, मीटरवा है। ये कहाँ बन जाता है यार, मीटरवा है, ये लाग गया। इधर लगा, इधर, यही मीटर है। तो यार, लगवाए भाग गया, ये तो जलता हूँ ना है। वो चोरी कर रहे हो क्या? कहाँ जा? अभी रुको। कैमरामैन, फोकस करो। भाई, एक हफ्ता बिजली ना आई बा। हटा, चुप रहा, हम जाते हैं, चेक के लिए हम। कैमरामैन, फोकस करो। यार, तोहार तो काफी यार बिल बा यार भाई यार, जमा कर दे, जितनी जल्दी से जमा करना, तुरंत कटवा देता है। लाओ, लाओ, 10,000 रुपये तुरंत ले, 10,000 रुपये तुरंत लेके आओ, तुरंत 10,000 तुरंत तुम्हारे नाम करा दे रहा हूँ, तुरंत लेके आओ। चलो बाहर बैठा, माल लेके आओ। अरे बाहर ना, हम घर में बैठे। जा, लेके आओ, लेके आओ, चलो। ठीक बा। लेके आओ, तब तक ले। भैया, ना, ससुर दूसरे के झारे लागा, दूसरे के। अरे यार, अरे यार भैया, तबे लगा दे यार। समझ ना आवत है। धरे कहते हैं। अच्छा यार, अब आयो के हल्ला करता है। कुछ ना यार, ये बहुत हरामी। चुरावत रहे ना? नहीं यार, कुछ नहीं चुरा। चुरावत रहे, हम पूरे चेक करब तब जाए देब। हाँ, ठीक है यार। तू अपन बिजली बिल जमा कर पहले। ला, बिजली बिल। ला, 10,000 के तीन नोट रहे, ले जा। तू यार, फिर दोबारा गिना। मतलब हम चूतिया है। क्यों रे? कहाँ से आई है ये सब? हमरे से बिजली बिल वाले भेजे हैं। और लंदन से आए गाय, 10,000 रुपये दिखाते हैं हमका सब। हाँ यार, लागत है अपने से यहाँ देश में आए। अच्छा, तू कहाँ से आ गया भाई? तू कहाँ से आ गया? वही घर में से आवत है। यार, घर से आ रहे हो फिर ठीक है, किस देश में? मजाक कर रहे हो हमसे। अरे यार, मजाक कहाँ? अरे, हम मजाक करते हैं। अब वहाँ जान ला, लाइट कटवा दे तुरंत, 10,000 रुपये दे तुरंत निकाल के। हम सोचा था कि मजाक में ले लेबे। ये 10,000 रुपये? अरे इसका यार, इसका दिया है। 10 के नोट देखा, 10,000 बतावत हैं, इनका देख ले। अरे, हम पढ़ा लिखा पकड़, पकड़। और रख ले ना, आज मैं वहाँ पकड़ ले, तो भी नहीं अरे यार, 10 रुपये मिले बगैर वैसे फर्जी यही, माने सारे कथरी के भी पता पड़ गया, फर्जी आई है। और का? तो इधर, इधर भाग इसे। कहो, का खुसुर खुसुर करत रहे? अरे, कहत रहे, भैया, माफी रहा, पैसे से जुटा के रखे रहा, ना तो फिर कटवा के करवा, ठीक बा? बस, जा फिर सब घरे। हाँ? समझ ला, आपकी 10 रुपये पाए जात गए, सुर। हाँ यार, अब हाँ, जान ला कि अगर जान ज्यादा लो, उठाए तेलबो ना, करत। तेल जाए। जानता ही यार, जेल हो जाए। फर्जी है। यूं घर चेक कर लिया जाए, चला। हाँ यार, शायद कुछ खर्चा पानी मिल जाए। पानी मिल जाए, यूं के जान। ठीक है बा? क्यों बैठा हो? वो बाटा हो कि नहीं? हाँ, बाटे तो। आओ, आओ। आओ। क्या है? शिवम। अच्छा, शिवम। अरे, इसमें टाटा लिखा गया है। जब जानता तब का मजाक करते। जब जानता है तब का मजाक करते हैं? नहीं यार, नाम लिखे गए तो पूछ रहे हैं। अरे, हमारा नाम शिवम है। हाँ, ठीक, ठीक, कर दियो। हाँ, ये बताओ, बिजली का बिल तुम्हारा काफी दिन से जमा नहीं है वो, और ढेर सारा रुपया हो गया है, उसको जमा कर दो। अरे, अभी पैसा ही नहीं है हमारे पास। जमा कर दो यार, नहीं तो काट दिया जाएगा। जब होए पैसे तब जमा कर, तोरे पास थोड़ी जमा कर दे। यार, जमा कर दो भैया, कहाँ परेशान करते हो? हाँ, परेशान कर रहे हैं आदमी के। ये ऐसा ना मानिए राजू, चला बिजली काट जाए यार। बिजली काट दे, चढ़ के तार काट दे। हाँ, हाँ। अरे, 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 इधर कहाँ ले जाता है? यही से काटब यार तरवा। पगला तो ना आया यार, ऐसे कटता है? अरे कट गया यार, पकड़ा यार, काटे के बाटे बस यार। क्या चाहा? जा भाई, इसको काट, काट जल्दी से। चला काटा तू, काटा तार गोड़ो काटा, सारे ऊपर। लाओ रे, हंसी ला, हंसी ला। ना बाप, सब काटा। हाँ, तार कटबे।